अरे कहो ललिका, अलुइया अब की सस्तान बाटे बजरिया महिया, हम तो कहत रहेन ना यही लागे खरीद उरीद के लाव रख लिया जाए, तो उन्हें काफी दिन तक तरे, बाद महिया आपन फिर महंगा महंगाई दी तब का करबू? अरे जिज्जी, नया नया आलू बाटे, खरीद कर रख लेबू, बाद महिया खराब हो जाई तब का करबू? अरे महंगाई जी महंगाई, 2-4 रुपया आपन बादी में खरीद उठी। अब मने खेते महिया आलू बोवा रहा अपने, बड़ैला एक्कौ ना छोड़िन, पूरा खोद डारिन, इतना नुकसान होई गा बाटे, तब कौनो परेशानी नाई भाऊ। अब बताओ, अगर जो खरीद कर रख लेबू, अलुइयो खराब हो जी घरा में, तब तो परेशान होई के पड़ी ना। अरे छोटकी, अगर जो बूढ़ा रखावे गए होती अलुइया ना, तो आज ई दिन ना देखे के पड़ता कि बाजारी से ना आलू खरीद के लेके आवे के पड़ता है। मने इतना मेहनत से ना बिगहा भरी आलू बोई गवा है, और मारिन बड़ैला सज्जन उछिन्न कर डारिन एकदम से ना। एक बिया तक नाई छोड़िन मैं कि बियावा तक छोड़ दे हुआ, बताओ मने भला भाई। आय? अब घर के बड़ बुजुर्ग होई के ही, उहे नाई जा सकत खेते में आलू रखावे, हमरे सब जावा जा खेते में आलू रखावे, बताओ भला भाई। और एक तो कलुआ बप्पा ऊपर से ना और दिमाग खराब कर रहा था, कहूँ यार बवाल, कहूँ वहार बवाल, एकदम से उनसे तो हमार जीव कचाई के बाटा एकदम से। अरे का हो मोटका बहिनी, ई आलू वालू लादे बजारी मा से चली बाटू का? मने बजरिया हम्मे तो लागत बा तोहरे ही दुनू जनी लूट के लइके जाती है एकदम में से। अरे हाँ, हाँ, तोहार अखिया फूट बाटे। देखत नाई हमने, हमरे से पूरा बजरिया मुड़ा बुला ले बाटी। एकदम में से ना, जौन मेरे के बोलत बाटे मने। पता नाई कान का, जब तू बोलत है तो हमार देहिया ये जर के आग हो जात है। नेता, समझ लियो एक बात तो तू। अरे अच्छा चलो छोड़ो उ सब बात तो तू। अउ तो हम मजाक में कह देन ना, हम्मे एका बताओ तू काहे नहीं निरहू कहिया समझौतिउ? जब होत है तब देखो केहू उनसे बवाल, कब्बो उनसे बवाल, कब्बो उनसे झगड़ा, कब्बो उनसे कल्ला, कब्बो उन्हें छेड़िया, कब्बो उन्हें छेड़िया, दिमाग एकदम से ना खराब हो जात है। डेली डेली क्यों ना क्यों हमरे लगे शिकायत लेके आवत रहते उनके। हम तुही से मिले आवत रहन, लेकिन आज रास्ते में हियाँ तू मिल गई तो हम कहन अब तुहे ही बताई दी हम। अरे अब तुही बताओ, गांव समाज में हियाँ यही मेर कहिया ठीक लागत है कि जब हो दूसरिया तीसरिया सबसे झगड़ा करत चलो? अरे आपस में हियाँ प्यार बनाए के रखो, आपस में हियाँ सब एकता बनाए में रखो, गांव में हियाँ के दूसरा आदमी दखल नाहीं कर सकत है। लेकिन ये है जैसे देखो तैसे झगड़ा करत है, पता नाहीं इनका कौन खुर्रुआही सबसे रहत है, कौन दिक्कत परेशानी रहत है। मने हम एका नाई जान पाइत बाटे, घरे दुआरे का हमरे, मर्द हमार, और तुहे काहे इतना परेशानी होत बाटे? हमरे घरे तो आज तक के क्यों नाई शिकायत लेके आए बाटे उनके, आ? तोहरे किहाँ काहे शिकायत लेके जात है? बस इतना तो है कि गौवा का प्रधान तू हो, और कहूँ कहिया बहुत बड़ा चीफ मिनिस्टर तो तू हो नहीं कि तोहरे लगे लेके जात है आपन शिकायत। अरे ये जिज्जी, इनके कलाकारी तो तू समझिन ना पाई बाटे। इनके मनम काव चलत बाटे ना, तनिका झांक के देखो तब पता चली वही लागे। अरे ये भैया के बारे में बुरा बुरा बताए के, बेकार बेकार बताए के यहाँ तोरे मन में बसा जात है, तोरे लिए बहुत नीक हुआ चाहत है, लेकिन का जाने ये कि मोटका जिज्जी निरहू भैया से कितना प्यार करत ही, कितना मानत ही, कितना जानत ही। अरे अब तुहे का बतावे, लेदे बाटी मुड़वा पहिया आलू, नहीं तब वही लागे तुहे औकात दिलाई देती, वही लागे तार प्रधानी, तोरे प्रधानी में पीछे घुस जात है। नहीं, नहीं, रुको बहिनी, हउवे अउतो बाटे। ओए आवत है निरहू, आई जा निरहू ही, दूध के दूध, पानी के पानी होइ जाई, कितना शिकायत, कितना काव मिलत है, काव नाहीं मिलत बाटे वही लागे। अब वही लागे पता चल जात है, और यही फरियाई लिए। भले अब प्रधान हुए ना, आज इनके प्रधानी निकाल दी बाटे, हम 2 मिनट के अंदर रुका है, बताई तो बाय। अरे आवत है तो का भय, आवे ना देते हो, उनसे हम डराई थे का? जवन सच बात है तवन तुहसे हम बतायन बाटे, एमे गलत बात कवन बाटे? मने ये कहूँ खाई लिए, कहूँ कहिया बाघ हुए का भय आवत बाटे जवन उनसे हम डराई जाई? अरे का भय, तोहनी यहाँ काहे खड़ी बाटी, ऊ प्रधनवा बैठा बाटे, और एकरे समनवा बैठ के यहाँ का हुआ बात कही छाटत बाटू? मने आलू लिहे बाटी, मुड़ो लादे हू, गरुआत नाई हू, चलो चुप मार के यहाँ घरे रखो, और तू सब्जी लिए पिछवा का खड़ी बाटी मुड़वा पहिया, हैं? यहाँ पंचायत होत बाटे, जौन पंचायत सुने खड़ी बाटी, जौन मेरा हुआ तोरे सब है। अरे मिलो, मिलो कलुआ बप्पा नहीं सना, का कहत है कि मने बताओ तो है निरहू कहिया, गांव जवार में ऐसन कौनो दिन नहीं होत जौन दिन शिकायत ना आवे, उनसे झगड़ा कीन, इनसे झगड़ा कीन, उन्हें छेड़िन, उन्हें छेड़िन। तू कैसे झगड़ा करत चलत हो? के का छेड़त चलत हो? हम तनी से का बताओ। और अगर जो हम झूठ बोलत होई तो यह प्रधान बैठा हमसे नहीं कहिन बाटे। पूछो इनसे, पूछो इनसे, यही लागे तू तो। करे सारे प्रधनवा, तोका और कौनो काम नाहीं मिलत है? यार बाहर गांव वालन के चल के खाली खाल परेशान करो, दूसरे घर में झगड़ा लगवाओ तू, हैं? तोरे पास और कौनो काम नाहीं? अरे सरऊ, अब की तू जितबो नाहीं, यहो जान लियो तू। एक वोट अगर जब पाई जाओ ना, तो फिर वही लागे निरहू आपन नाव बदल दी है। और एक बात ध्यान रख लियो, तुहें हरावे खातिर अब की निरहू खड़ा हुई है प्रधानी, समझो बाटे तू? अरे काव काहे जिताई दिया अगर आपकी मेहनत कइके तुहें कौनो मेर से ना, और तू चला हो सबके घर में बवाल करावे, बवाल कटावे, हैं? ये है मेर कहिया तू प्रधान हो तू, हैं? तुहें तो जूता लेके मारे, जूता। अब काव कहे तुहें कुछ कहत नहीं बनत बाटे। मने कैसे झगड़ा हम करन बाटे हो, कैसे हमार बवाल होत है, कहाँ तू सुन लियो बाटे, कहाँ तू देख लियो बाटे? अरे उतना ही बोलो ना जितना लिमिट में रहे, जितना कंट्रोल में रहे, इतना ना बोल दियो कि सामने वाले का दिमाग खराब हो जाए, कहूँ उठ बैठे और चढ़ बैठे, समझ गयो बाटे? अरे ये निरहू, तनी सा लिमिट में बोलो, गाँव का प्रधान होई हम, नाहीं अब्बे 2 मिनट में ऐसी तैसी होइ जाई तोहार, समझ पायो बाटे। अरे अब प्रधान से ना केहू यही मेर के बतुआत है, यही मेर के केहू बोलत है। अब्बे एक फोन करब, तुरंते चार पुलिस अइहैं, लाद के लइके जाए कहिया जेलिया महिया नसिया नसिया ढील कइ दिहैं, समझ पायो बाटे। नाहीं तो तनिका सा कंट्रोले में रहो, हवा में ना उड़ो, निचवे रहो। अरे ये कलुआ बप्पा, तनी सा पकड़ो ये अलुइया तो, पकड़ो अब्बे इनका, वही लगे इज्जतिया हम ना बिगाड़ देई, तो फिर वही लगे हमार नाव नहीं मोटका। जान पाए पुलिस वाला यही है, नसिया वसिया ढील करइहैं। अरे दहिजरू पुतऊ, जब से तू प्रधानी जीता हो, तब से हवा में तू उड़े लाग हो। हवा में हमरे सब नहीं उड़ी थे, समझ पायो बा? अरे यार छोड़ो, इनके भर का तो हमही बाटी। अब्बे वही लगे न चढ़ बैठे, वही कुआं में जब ढकियल, और प्रधान प्रधाने रह जइहैं। अब्बे पता चल जाए वही लगे, प्रधान होए कि इंसान होए कि का होए ये। अरे अगर तोहरे इतना ही करेजा हुआ ना तो हमें तू छुई के दिखाओ, छुई के दिखाओ तू हमें ना, 2 मिनट में अंदर अब्बे तोहार हालत खराब होइ जाए तो वही लगे फिर कहो का तू। अरे अब काव कही, समझित बाटे गाँव जवार का हुओ, परजा हुओ हमार, यही के नाते कुछ बोलित नहीं बा तोहरन लोग कहिया, तो एकदम से ना मूड़े पे चढ़ा जाता हो। अरे अब काव बताई अब्बे तो ही। बहुत होई गए सरऊ नौटंकी तोहर है, बहुत ज्यादा बोलत बाटे हो। अब तू कुछ पाइन जा वही लागे, भले गाँव के प्रधान हो, मने कम से कम निरहू का ई तो याद रखिहैं। अरे निरहू एक ठो प्रधान एक ठोकिन बाटे, भले जेल काटे के परी काट लेब 4-6 दिन, हमें दिक्कत नाहीं है। देख लियो निरहू, तू ई गलत नाई केहो बाटे, मार कहिया नेता कहिया। अरे गाँव के प्रधान के ऊपर केहू हाथ उठावत है, लेकिन तो तू हमें मारे बाटे। ई गलती तोहरे लिए बहुत महंगा पड़ जाई, एका तू जान लियो। मने बताओ, हमें इतना मार मार दियो बा तू। आहा, अरे राम हो राम, ओ हो हो। अरे सरऊ, तू यही कहिया आदी रहो, यह चाहत रहो कि हमें मिल जाए चार छह लात मुँह का ना, ओकरे बाद हम जाई सोझाए और पाई गए बाटे तू। अब रहबो कुछ दिन तक तू शांत। मनिया बताओ ना, तुहें हम कुछ बोलेन ना चालेन, हमरे बारे में तू इतना उल्टा सीधा बतायो हमरे मेहरारू से ना, आय? कवन तहर ऐसन हम दुश्मनी? मारो भैया, मारो और मारो तनी तो तू। मनिया बताओ, हमरे सब आपन चुपचाप मार के बजारी से ना जाइत बा घरे आए कहिया, हमरे लोग का रास्ता में रोकाए कहिया, जवन मेर का उल्टा सीधा बताओ था तोहरे बारे में यहाँ। मने बताओ भला भाई, न एन्हे बोला गए, न चाला गए, न बलावा गए, न और कुछ हो। यही मेर के यहाँ करत है, यही मेर का प्रधान है ये। सुन सारे, सुन तै, सुन, यह मेर प्रधान हो तू, आय, गाँव का प्रधान नाहीं तू है। अरे गाँव में यहाँ तू है ना, तोहे चप्पल पहिनाए कहिया, करिखा लगाए के तोहरे मुँह में गदहा बैठा घुमावे, तब ठीक बाटे। और जाओ, कैसे बतइबो तू? यहाँ केवारी बगले है नहीं, कैसे बतइबो तू? जाओ, यह कहबो कि निरहू हमें मारिन बाटे पटक कहिया कुआं पहिया, आय? यह कहबो, जाओ कहो। अरे केउ देखबो नाहीं केस, कैसे कहबो तू? आई के तहर कंप्लेन करे जाई? अपना तो जाबो ना कहे तू, आपन बेइज्जती करावे के होए तो जाओ कहि आओ, जाओ कंप्लेन कइ आओ, तो उन्हें गाँव जवार वाले सब जाने कि निरहू हमें मारिन बाटे। हाँ, निरहुआ प्रधनवा का मारिस बाटे, इहो जाने सब जने। अगर जो आपन इज्जत चाहत हो तो चुपचाप मार के जाओ अपने घरे, हरदी लगवाओ, हरदी पियो दूध में डाल कहिया, जानियो, केहू से कहबो तो तोहरे बदनामी होई। अरे ए भैया, ए भैया, छोड़ दियो हम्मे तू, हम्मे जाए दियो अपने घरे अब। हम ना कहे जाब केहू से ना, ना तू जेल कटबो, ना तुहाँ पुलिस वाले पकड़िहैं। राम हो राम, का बताई, मुँहा वुहा जवन मेर पिरात बा, करिया और हियाँ मार दियो बाटे कि तुमसे काव कही अब हम। जाए दियो बाबू, जाए दियो हम्मे बड़के भैया। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके बतावा जाओ। चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी हुई, ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलत हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही रहा और फिर जय हिंद, जय भारत।